बेटवा, हाँ बेटवा, का करत हया? बोलेबे? अरे बेटवा, कब से हम फोन लगाए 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 परेशान होइ गए, और तू फोन ना उठावत रहा है। उठावे के चाही बेटवा, जानत है कि तहार माई कितना परेशान होत ही फोन ना उठौत्या। ए बेटवा, सोच लेवा करा, कब से हम जान ले एकदम रोवत रोवत हमार आँख कटि गए। तो कब आवत हया बेटवा, आवा जल्दी से घरे। तू घर छोड़ के चला जात है, जान ले एकदम जैसे हमें सून लागत है, सून। हाँ बेटवा, आवा जल्दी आवा, हाँ आवा जल्दी से, हम रखत है फोन और जल्दी से आया। का भौजी, झिनकू फोनवा केहे रहन है? का कहन है भौजी, जान ले जब से उ रिसियाए के गा घरे से, तब से भौजी तंचो घरा निक ना लागत बा। हाँ, निरहू भैया, निरहू भैया, हमार झिनकू बेटवा फोन केहे रहन भैया, हमार झिनकू बेटवा। ए, जान ले बेटवा, हम ताई अपने रोवत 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 हमार आँख कट गए भैया, इहे जान ले। जब से हमार बेटवा चला गवा, हम रोए रोए के रहत हई भैया। जानत है, एक मिनट अपने बेटवा से दूरे ना रह पाइत, औ निकर जात है रिसियाई के, औ ना जानत कि हमार अम्मा कैसे रही हैं हमरे बिना। अरे भौजी, तुहू तो बोल देत हू, आजकल के लड़कन के बोले के ना चाही। ये तोका हम हमेशा समझाई थे भौजी हो, लड़कन बच्चन के बोला ना करा, लेकिन तू जब पैबू गुस्सा में रहबू, जौन पैबू उहे कह नइबू। आ इहे समझाई तो भौजी हो, कबहिं न सुधर गया। हमरे लोग का भले बोल देत हो, लेकिन लड़कन के ना बोला करा कुछ। अरे हाँ भैया, सही कहत है, अब हमार आँख खुल गया, आँख खुल गया भैया, अब ना बोलब हम। ए, हम जानत रहे कि ये तोहरे लोग रहत है, वैसे ओनहु रही हैं। ना जानत रहे भैया कि वे ऐसन काम करी हैं। अब ना बोलब भैया, अब ना। अरे जिज्जी, आजकल के लड़कन के जनतेउ ना, जनतेउ ना, निकुरवे गुस्सवा रहत है। आजकल के लड़के ऐसे, हमरे एक ठो बाटे, देखा तो वही जौन पिल्लिये भरे की ब्या, वो टिंकिया मिंकिया। ए जिज्जी, हम पे तंची कुछ बोल दे, रिसिया जिहें, खाना वाना फेंक देइहें। हाँ बहिनी, निरहू भैया सही कहत हैं, बोले के ना चाही और बोला ना करा तुहू। आजकल के लड़के ऐसन हैं, लड़कन का बोले बोलाए कुछ है ना। अब बहिनी बतावत जा, तनी से बोल काव देहे, तो घरे छोड़ के भागी गएन। जाए दा, गा हुइयन घरा छोड़ के, का करी, उनके पीछे पीछे लागब का? जाए गा हैं न तो। भौजी, फोनवा देओ तो तनी हमहू बतियान होए, देखित काव कहत बा। अकेले अपने बतियाए लिहो है, ना कहो कि ला भैया तुहू तनी से बतियाए ला। भौजी, आए तो बताऊ तनी तो, बताऊ तनी, ओकरे बिना तंचो घरा निक ना लागत बा। निरहू भैया, काहे ना जिज्जी बतइहें, काहे ना बतइहें? ए निरहू भैया, जानत है, जब से ना हैन घरा, तब से सबका घरा ना निक लागत बा। ए ललकी, तहूँ पूछ ले ताई फोन लगाई के हमरे बेटउआ से, आवत बा कि ना? ए कानी हमसे झूठ बोलिस है, फुरे बोलिस है, तनकी पूछ तो। पूछत है जिज्जी, पूछत है। हाँ झिनकू, जा बेटवा, तुहूँ ऐसन काम करत हया, का घर दुआर छोड़ के निकल जात हया? हाँ, तब? अच्छा, इहे बात रहा है, तो केहू के बताया ना है। हाँ, हाँ बेटवा, ना जानत रहे है। अच्छा, अच्छा, तब ठीक बाटे। अब बताई दे, जिज्जी से बताई देइत है। अरे जिज्जी, झिनकू भैया तो कहत हैं हम आहे अपने ही गर्लफ्रेंडवा घरा। अरे जिज्जी, तबै रिसियाए के गएन है जिज्जी, तबै गएन है। जिज्जी देखत है यू, बतावा अब ये कुल है, गहन कहूँ ओका लियाए के आवे ना। हाँ बहिनी, ऐसे कहत बाटे झिनकुआ, आवे आज दहिजरू के पुतऊ आवे ते आज उनका हम बताई थी निबहुर भुजऊ का। बतावा उनका कलुटऊ भुजऊ का, आज उनका हम ना बताई थे अब्बे। बतावा बहिनी, ऐसन बाटे उ। अरे जिज्जी, हमरे विश्वास ना परत रहा, लेकिन देखू हम कै दाई पूछे है, त कहत बा, "हाँ अम्मा ही है, केहू से बताओ ना।" अरे जिज्जी, हमरे त इहे लागत बा, कहूँ लियाए के चला नहीं आवे, तब का होए? बहिनी, जौने के डर रहा उहे भय, लियाए के चला आए त जवन ओके मेहरारू बना, थाना पुलिस कुल करवाए दे। ए देखत हऊ, पहले से दहिजरू के बियाह कई दे रहे, का जरूरत रहा उनका फिर मेहरारू वहू पटावे क्या? बतावा, मेहरारू बा, लड़किया बा तोहरे दहिजरू के पुतऊ। का भा भौजी, का भा, का बताइस है? अरे निरहू भैया, ना कुछ पूछा, कुछ पूछे आछे लायक बा ना। निरहू भैया, ऊ तो कहाँ गा बाटे ठो लड़की पटाए, वही लड़किया के घरा। और भैया जो का लियाए के आई जाए, तो कवन मुँह देखाए बैठो जौन तोहरे पतोहिया बा, पतोहिया जानत हया? जनबे करत है, उहो बड़ मनई के बिटिया है, जौन के बियाह भा बा। ए मारे उ पुलिस दरोगा कह के ना, एकदम नचाए नाए, नचाए नाए, हमरे उ सबका भैया बड़ी डर लागत बा। का करी निरहू, अब कौनो जुगाड़ बतावा भाई। अच्छा भौजी, जाए दे, तू झूठे कहत बा, उ सही ना कहत बा। ओके बात तू मानत हो, 100 बाती में ओके 98 बात झूठ रहत है, दुई बात सही रहत है। अब उहे मान ले दुई बात, तू कब सही बोले? उ हमें तो लागत है एको दाई न सही बोले दुई बात। हे भैया, अब तोहरे न यकीन होए, हमरे त यकीनिया ना होत बा बेटवा। अगर आई जाए त का करब? हाँ निरहू भैया, बतावा, का किहा जाए? जाई देखित है, जात है। अरे तनी निरहू भैया, तनी देखिन के जाया। हाँ ठीक बा भौजी, ठीक बा। झिनकू, अबहिन केतना दूरे बाटे घरा, कब पहुँचबे? अरे कहाँ ज्यादा दूरे बा, पहुँचे ही वाला है अब, अब पहुँचे ही वाला है घरा। लेकिन हम इहे डरात है घरा अपने कवन जवाब देब, अब्बा जो अम्मा हमार देख लेइहें। तो पहिले ना बतावे का तुहैं, जब शादी कैली है तब आया बतावे, तब कहत है कैसे ना, ऐसे पहिले काहे ना बताया है? का रे झिनकुआ, इहे कुल तहिका करे के रह जाई, कस लड़की है रे, कहाँ से लियाई के आवत है? अरे चाचा, ऐसे ना कहा करा, सही से बोला करा, इज्जत से तंची, ये हमार मेहरारू है, मेहरारू। का रे आ हया हमें इज्जत सिखावे? साले नहीं के, चला घरा ते आज बताइत है अब्बे। चला, अबहिन तो भौजिन गुस्सानी है, अबहिन जब अब्बे बनवारी भैया देखिहैं तब देखा, वो घरा तो पहुँचा। अरे, तू बताए होते हमरे घर में ऐसन बात, हम तोरे साथे अइबे न करे होइत, तब का लियाए के चल पड़ा है, एको दाईं तो ना कहा कि हमरे घरा। अरे चुप रहा, चुप रहा, अपन मुँह बंद किहे रहा, तो दाईं घरा जनते हो हंगामा होए। हम मुँह बंद करे वाली ना है, चाहे रखा और चाहे ना रखा, ठीक बा? छोड़ दा, हम जात ही लग्गे, चली जाओ अपने घरे। अरे तू चली जाबो तो हम कैसे रहबे, तंचो ना सोचत हो। आवा जल्दी जल्दी आवा, घरे पहुँचा। हाँ चाचा, चलबे तो आवत है, चला। जल्दी से आवा, और देर ना किहा, ठीक बा?